से लाएन, अब की बाबू से हमहू मंगाए ली गाय काटे। अरे मंगाओ तो बाबू डपट लेत ही यार। एक बित्ता फाट गया, आज हमका बाबू पेल ही देइहैं। हाँ, एका निकारा नहीं बाबू, भरोसा नहीं यार, का पता। बेटा। हाँ बाबू। कहा थे यार, रिजल्ट निकले वाला, का बात भाई यार? बाबू, हम वही रिजल्टन के चक्कर में कान कितना दुबराए जाती है, हमसे खाना नहीं खवाता है कुछ। बेटा। हाँ बाबू। टेंशन मत रखा। हाँ। शेर के औलाद है, कौनो स्टेशन है, तू डरा जिन, फेल वही पास। हाँ बाबू, हमरो मैडमो जी कहत रही कान कौने जानवर के औलाद है, 4 साल से फेल हो जाता। अरे तो कौन है कोई जानवर के औलाद, पहले बताओ तो। मैडम जी जौन आवत ही पढ़ावे ललिया लगाए के। लाली वाली? हाँ, वो जौन आवत रही। तब तो उनके ऊपर तो हाथ है। कहा तो रही। कौनो दिक्कत नहीं, कहा जाए। उनका छूट गया है। लेकिन बाबू, हम जब शेरे का औलाद है, तो कहे हमका सब बागड़ बिल्ला कहा थी? ई सब पूछा मैं सड़वाइनी से। सड़वाइनी से? तू ना बताई क्या? वो नहीं बताई है, ये बढ़िया से तो। एकर रखा पैंट, एकर लेकर रखे रहे बढ़िया से। एकर जब पहन का आने जा, बताओ तो का। बाबू, रुका, रुका तनी के। का रे? हमार प्लास्टिक के सर्जरिया कब करोगे? जौन वादा करे रहा, कहा करा दे। अच्छा, रुका, फोन लगावत है। हाँ, करावा, ओकर ला, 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 बात करो डॉक्टर से तो। ले। हेलो, हाँ डॉक्टर साहब नमस्कार। अरे हम कहते रहे मेरे बेटा के प्लास्टिक सर्जरी करन, कितना रुपया लग जाए खर्चा वर्चा? कितना डॉक्टर साहब? 3 लाख। अरे भाई, का बा बाबू? अरे भाई, 3 लाख। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जैसे हम प्लास्टिक अपने घर से लेके आए तो कुछ कम ना होइए? कबो ना कम होए? राजा हम प्लास्टिक उकरवा के हम चपकवा ली पिघला के। हाँ, हाँ, ठीक है, रखा। ठीक है, ठीक है। उठा बाबू, हम उकरवा के चिपका ले। राजा। प्लास्टिक, प्लास्टिक, पानी? हाँ, जा पानी पिया, पानी पिया, जा। जा। जा बाबू, पी के आवा जल्दी। यार, हमरे बाबू कहूँ जाए तो सब मौसी के लावा जात हैं, आज जौन जौन पैंट पहन के जात हैं, एका शोरूम से लेना। अगर हमका लेके हो, ये ठेला पर के लेंगे, अपनो नवा नवा पहनिए। ऐसा है परंपरा। लाओ तनी पहन के देखी तो। यार, पैंटवा जमत तो है यार, बाबू यार, कहाँ से लाएन? अब की बाबू से हमहू मंगाए ली गाय काटे। अरे मंगाओ तो बाबू डपट लेत ही यार। एक बित्ता फाट गया, आज हमका बाबू पेल ही देइहैं। हाँ, एका निकारा नहीं बाबू, भरोसा नहीं यार, का पता आज यहाँ मुड़संकी यहाँ यार, हम यार जानते ही नहीं रे यार। एका चुप्पे से रख दी बाबू, आइए और हम यहाँ से निकल ली। नहीं बाबू, बात बिगड़ गए हैं यार, साला पीछे में इतना फाट गया है। अरे माई की, तो बात दोहर के रख दी जैसे रहन वैसे। ऐसे दोहरे रहन यार। बाबू बचा हाथ। कसो साथी, कहाँ बाटा? निकला यार, आओ चला जाए। रुका यार, हमार बागड़ गेल्ला बेटौना साला कान कहाँ पैंट रख देहे बा यार। कहाँ गवा था बेटौना? रुका देखा था यार। जल्दी करो, नहीं घाम होए लागे। बहुत माछी लागत है यार, साफ सफाई नहीं रखते। अरे लौंडे, तू कहाँ से यहाँ आ गया? अरे गुप्ता चाचा, तू कहाँ यहाँ आ गया? तोरे खिया नहीं यार, तोरे बाबू हमका बुला रहे हैं, कहें चला सड़वाइनी खिया अपने घुमाए लाई। मौसी खिया जाता है। हाँ, तो हम कहें चला लिया चले। अच्छा। हाँ। दुकनियो उकनियो ठीक ठाक चलती है? दुकनिया उकनिया कहाँ यार सही चलती है? का बा? कहाँ चले यार दुकान, तो सब अउबे नहीं करता, अब तोरो सिस्टम या दूसरे के साथे उड़त है। हमारा सिस्टम? और का? केकरे साथे हो? अब समोसा खवावत है, पता नहीं के यहीं ले जाए के खूब। अच्छा, हमार पैसवा दे दे, नहीं बाबू साहब, तोरे बता देबो। बाबूजी ने बताओ, बच्चे चाचा है। पैसवा दे देना हमका। तू कितना भा है? 5000 बा। 2000 है, 5000 हो? आहे तो 2000। हाँ। मगर तोरे बाबू हमार दोस्त है, चीन पहचान, आप 5000 ले। 5000? ना देवा तो बताओ दे। भाग, भाग, भाग यहाँ से। मार के दिखाना पड़ा, नहीं भाई, ये तू ठीक। भाग जा, भाग। मार के सारे नहीं ना, बिना भाग जा ससुर के नाती। यहाँ हमरे बाबू गरियावत यहाँ। सारे दिखाना पड़ा, नहीं काट के फेंक दे ससुर के नाती। हमरे बाबू गरियावत यहाँ पिलैया। का बारे? बाबू ना गुप्ता और हम तो गरियावत रहे उल्टा सीधा। अरे सारे, गुप्ता वह हमार साथी हैं, दोस्त हैं, बचपन के वह हमार साथी। दोस्त हैं तो ऐसे करिहैं उल्टा सीधा, जे के मन कहे होगा। अरे गरियावत ना रहो, सारे को लिया जाओ, ये सड़ोनी के आने अपने हम। तो उनका बैठा रहना चाहिए, वो गरियावा लागे ना उल्टा सीधा, हमें बर्दाश्त नहीं हुआ, एक बार मार ओर के भाग गई उनका। चलो ठीक है, पैंट लेके आओ, चलो पहले जाइए, बदे रोज अकेले जाओ, सारी दोपहरिया मार लागत है। या, भले भाग गुप्तो के मार के बैठा दी, नहीं तो हमरे बाबू बता दे तो ये सिस्टम घुमाओ जी, तो हमका बाबू कान के बहा देते। बुढ़िया, बाबू कहे यहाँ पैंट हेरेगा, पैंट साला हम फाड़ डाए ही यार। बाबू आज हमका पेल ही नहीं है यार। साला का बताई यार, हमार नसीब कान कैसे है यार, न पहने हुई तबो यार। ला रे लौंडी। आ गए बाबू लगे। बाबू, यहीं रख दी। ला बेटा, ला, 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 पहनी यार। बाबू, एक चीज गड़बड़ा है। का बेटा? बाबू, तनिक गड़बड़ा है। का बेटा? स्क्रैच तोड़े गाय में लगता है। बाबू, तनिक ये सेम टूट गया है। चला, कोनो बात नहीं बेटा, तनिक खुली है ना। हाँ। फाटा तो ना है बा? हाँ, रुक जा, दिखा देते हम क्या यार बाबू। या, देख ले, या, ये तार तनिक। का हो बेटा, तनिक यार? हाँ, बाबू। सारे ना के। अरे बाबू, रहा जा, रहा जा बाबू। जा, जा, जा। रहा जा बाबू। आए। मर जा, मर जा बाबू। सड़ुआइन। मर जा, मार डाला।